देता हूँ। वहाँ से कबूतर, वहाँ से घड़ी। बहुत भूख लगी है, पापा को बोलाई तो। पापा! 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 कहाँ गए हैं ससुर के नाती? अब इनका बताई नहीं, खाना वाना देहे नहीं। चला देखा, चलत ही किधर गए हैं, देते। इस दलझरुक नाती सोवत है, हमका, मेरे पेट में कलबलात है और ई खाना बनाए कुछ ना दीस और मेरे मम्मी लोग भगा दीस। एक का बताई मादरचोद वाले का। पापा, ए पापा, ए मादरचोद। रुक भोसड़ी, तोका बतावत हई। रुक जा, तोका बतावत हई। अरे भाई रे। मेरे मम्मी कह रहे हैं लेके, तो ले नहीं चला। तो यार बेटवा यार, इस तरह कौन मरे, मतलब जगावे कौन तरीका है? तो भोसड़ी के मेरे मम्मी के लेके आवा। ये तो एक महतरिया तो महतरिये रही हो, सार नागे बनता है पूरा। तो का अरे मोरी माई रे। तो का करी? तो चला मेरे मम्मी के ले चला। हमका खाना के दे? खानवा का बनाए के पेल नहीं सकते? तो मेरे मम्मी के लेके आवा। अब करे के उहे परे, लागत नहीं, चूल्हो चक्की हमका थामे के परे, एका बुजुर्ग गए है, नाके हम दारू सारू पियत रहे हैं, ऐसी अच्छा तो बिना अब जैसे नहीं ऐसे रहा होई, तबे ताई हमार मेहरारू हमरे लगे रहत, अब तोहार सारे ही। अरे भोसड़ी के, चलबे के नहीं? चला अच्छा, चलत ही। चला चप्पल उप्पल पहिना अपन। हाँ, चला। चला। पैदल चली? पैदल थोड़ी, गाड़ी चला के है। चला फिर आवा। चला मेरे मम्मी के लिए। चली कपड़ो वपड़ो बदल ले के ऐसने चली? ऐसन चला। चला सारे हूँ जे देखे काव कहे कि फलाने के दमाद है ना आए हैं। बैठा। बैठे देबे। खड़ी करना पावत है। हाँ, बैठा जल्दी। हाँ, बैठ गए, चला। हाँ, रुका रहे। अरे माई हो। रुका रहा यार। मेरे गोड़ दबा दे है। दबा नहीं तो हाँ गाड़ दे। ए, चली ने? हाँ। चला ठीक है, चलते हैं। अरे यार, तोहरे नाना के घरा कैसे ना आए हो? अरे रोडवा हुई तरह है। का लागत तोरे नाना के घर इहे या का? नहीं, अबे बहुत दूरी है, चला। चला आवा, चली चल, भाई, पहुँचे ही वाला है। अरे बिटिया, साफ सफाई कैले, बहुत गर्मी के दिन है। हाँ बाबू, घर में बहुत गरमत है, ई बिना हम सोचे लावा साफ कैले, तनी के नीमी उमी के पेड़ ला बैठे के हो जाए। हाँ, उ बेवड़ा दमादो जो ना आवे वाला है। ओका दहिजरक नाती चाहिए, आवे चाहे ऊपर पर है। जब हमका जाए के ना तो ओका काहे ना लेत है? अरे बिटिया, काहे ऐसे बोलत है? तो का करी? अरे दमाद आवत है कभो कभार। ओ, अपने हरकत से बाज ना आते ना, आ गए दहिजरक नाती तो हम जाब ना, एकरे चक्कर में जी रहे तू। अच्छा चला, बिटिया साफ कर ले, गर्मी दिन है, नीचे बैठे। तो उ तो हम करती नहीं है। का यार संगम? तोहरे नाना के कौन गली आए यार, इसमें तो गाड़ियों नहीं गुजरत या। चल आओ, चली पैदल। आवत है। ए, आओ चली। चल। चला। कहा तही बिटिया? हाँ बाबू। घर और न जाबू का? घर और हम न जाबे। काहे? वहाँ दुनिया भर के ताना सुने, दुनिया भर के उत्तर, हुआं से बढ़िया ना, तो हम यही सही है ही। लेकिन बाबू, ई सोचत है बाबू, हमार बेटौना ओ बेवड़ावा के तो शकल देखे के मन नहीं का, लेकिन बेटौना आए अगर ना, बेटौना अपन ले आए ले, फिर हम कतो ना जावे। अरे ओका जाए दो सारे बेवड़ा का, अपन नतीवा तो है। हम नतीवा आए, लेकिन हम बेवड़ाओ का सुनब ना एको। अरे। जय राम बाबू। अरे जय राम, जय राम। और ठीक है? और का ठीक है? का भा, काहे इतना करत है? ये हरदम फूल रहत है। अरे यार बाबू, छोड़ दीन ही यार। छोड़ नहीं सकत यार, बिटिया हमार परेशान हो गया है तोसे। बेटौना सबरे पूछे। का नाती? पिया पिया खाना बना दे के ना देन। नहीं देन हमर बेटवा खाना। हाँ? अब तो अरे आया यार, जाए। बनावत चपावत ही और का करी? मतलब वो दिन तो दिन झूठे बोलता है। भगवान जानते हैं कैसे बनाए चपाए होइहैं ना। देख ले बिटिया। अरे कहत ही आओ चली घर। कहत ही। अरे काहे बाबू यार, कह दे यार, अब पियब खाब छोड़ दीन ही यार, कह दे चले घरा। अरे हाँ। कैसे मानी यार? बेवड़ाऊ तो 100 दाईं बोलबे ना, तुम तो एको दाईं ना सुनबे, क्योंकि तू अपने हरकत से बाज नहीं आउते। अरे मालकिन हमार, चला आवा चली घरे। तू हमार बेटवा छोड़ दे और जा अपन घर थाम। नहीं चला, कह दे बाबू चले यार। अरे कैसे कही अब हम? अरे यार, अब दारू वारू छोड़ दीन ही यार। बाबू, इनका ड्रामा एक दाईं ना 100 दाईं की है यार। बाबू यार, इनका समझावा, कह दे चले घरे दुआरे रहे। अब भाई तोरे खिए हिए थोड़ी ये बेड़ा पार होइ गए। अरे न बेड़ा पार होइ गए, तोसी बेड़ा पार होइ गए, पी पी के तो अपन जिंदगी बेकार कर दे यार तू। बाबू। हाँ, बिटिया। तो हुआँ रहते नहीं, इनका जौन जौन पी के चड्ढी में मूत मारा थी। अब ये बतावा इनका। चड्ढी में कहाँ मूती थे? हम देखे ही ना, बाबू का जाने, बाबू तो अपने घर रहा थी। अरे यार, आवा चली जाए घरे। देखा तू हमका छोड़ा तो जी, था एको नाटक चले वाला ना है। तोहरे चक्कर में हमार नाती देखत है, अकेले आई सी। अरे हम तो लिया क्या है यार बाबू? तू लिया क्या है कि दौड़त आवत है बेचारा। अच्छा खटिए वो बैठ जाए। नहीं, खटिया जिन, भुइँ बैठा। तोहार इज्जत नहीं है, खटिया जिन बैठा। चला ठीक है, फिर चलती आ घर। हाँ? चलती आ घर। बाबू बैठे दे ना, अब जाब तो ना, लेकिन बैठे तो दे। अच्छा, कहा तू अभी बैठ जा। नहीं, हम ना बैठब। अरे बैठ जा। नहीं, हम ना बैठब। रह दे, ना बैठी है तो फिर इनका नीचे ना अच्छा लागत है। चला ठीक है, तू नीचे ठीक है। हाँ, नीचे ठीक है। तो चलत नहीं आ घर? नहीं। अरे चली चला, तू समझतू नहीं यार, अब ना पियब वो दारू वारू, चला आवे चली। समझ समझ के ना तो हम थक गए, और तू समझावे लायक कहिए नहीं, हम जाए वाली ना है, एक दाईं नहीं 100 दाईं बतावत है। अरे आवा चली जाए, चला आवे चली, आवा चली जाए, अब ना पियब। अरे ऐसे कैसे जा? अरे अब ना बाबू, पियब। का कहता है? कहत ही बिटिया इतना चरौरी करता है, जा अबकी देख ले, अगर अबकी ना होए तो बताओ बे का सारे का हम। आवा चले, चल, चल बेटवा। सही से रहा। चल, हाँ बाबू, अबकी सही से रहा। चल। बाबू, अबकी पिया तो अबकी ठीक है, नहीं तो अरे मेरे माथे सब जाए, तो जबरदस्ती हमका भेजते रहत है। आवा चल। चली, बड़ा चले जल्दी आ है। अबकी पी के पड़ रहा, तभी तो गला घोट के दबाए। अरे जानती है, अब बहुत मजा आप तोहका। आओ चली। ना, देख ले। देख ले, नहीं पिए। ना, मैं तो चला अब घर। पीबे ना? नहीं, हम ना पियब। हम बेटवा मुँह देख के जाओ, तब की पे ना, तब की तो का ना, हम छोड़ के चली आओ, तो कबो भूल नहीं जाया तू हमका। चल, चल, चला। ना जा। नहीं चला, नहीं चला। जानता है? हाँ। अबकी तो सारे हियाँ आए थे। अब इन्हें न ध्यान कइले, हम पियक्कड़ दमाद है। नोट कइले। कहीं सुना तो? पब्लिक, पब्लिक, हम पियक्कड़ दमाद है। अब पी पी के मारत, मारत, नोट कइले, नोट कइले। पूरा, पूरा, पूरा। ए, सुन बे। चलो जल्दी। अरे आवा जल्दी। अबके दारू जिन पिया, हम आके देखत हई। अरे आवा जल्दी बैठा। और ना हम मम्मी के साथे आवा, आवा, घरे। अरे हियाँ बैठा यार, बैठा, बैठा, बैठा। अरे बैठा। हाँ बैठा, बैठा, बैठा। अबके दारू जिन पिया ना, हम मम्मी के साथे बैठी? घरे। हाँ बैठा, बैठा। अरे भैया, चला आवा, चली। चल कहीं आए। जौन खाते ना जात हो तो हम जाई घरे। अरे नहीं, हम लाइक भाग जा।